का भैया छेदी? हाँ? ई मने बगियवा में का करत हो? मने तुहैं ई देखा नहीं, तुहैं ई सब जौन जतना फैला है तब? ई सब कौन चीज हुए? ई सब व्यवस्था के ना आज लावा गा है सब, कम से कम या देखो सब बगली सब बैठा है या भैया नरदे उरदे भैया, ई सब आवा गा है आज, जानत हो का? मैगी बनावे, इधर दिखाई दो सबका, इधर कटा, इधर सब मसाला लगा है, ई मसाला लगा है, ई तेल हुए, ई मिर्चा हुए, सब आज बगिया मा आवा गा है। ई कौन चीज हुई? ई प्याजवा ना हुए, ई टमाटरवा हुए। अच्छा, टमाटर प्याज तब सब काटे हन। बड़े कौन कौन चीज रखे हो? मसाला वसाला हुए का? अरे भैया, नंबर एक एक मसाला आवा है। देखो, यह देनी, ई सब मसाला, इतना मसाला ले आए हैं, सब चाप और चाप, ई सब मैगी अतना स्वादिष्ट बनी। उठा थे। अरे चूल्हा बारी हो चूल्हा या देखो, सब नेचुरल, नेचुरल चीज के प्रयोग करा गा है। तब मतलब कुछ वो है का? है ना, हमार कहे के मतलब है कि नेचुरल चीज का बढ़ावा ज्यादा दियो। जैसे तोहरे गाँव में है, अगर कोई है दुई चार 10 मनई, तो वो हमा का होत है, तहार यूनिटी बढ़िया बनत है। यूनिट अगर तहार नीक बना है, मतलब समिति यूनिटी बनावत हुआ है। हाँ, यूनिटी यूनिट सब बनत है। अच्छा। हाँ, ऐसे मतलब आपन हिताई बंदाई सब आगे जाती। देखो तहार फोन आइगा, ठीक है, तब और का।